कहो हे छोटका। का दीदी? अरे गउँवा में बड़ी हल्ला उठी है हो। का चीज के? अरे बहिनी, ई हल्ला उठी बा गाँव में। अरे बहिनी, का होई बा? अरे उ सब कहत बा, हाँ। फलाने वो जवन है ना, हाँ। उ अपने आदमी के छोड़ के देवरे से पटी बाटीन। तो कवन बेजाय हो गए? हाँ? तब का? जब 4-4 साल शादी कई के जात होंगे तो भरल जवानी में करब का हम बैठ के? अरे मोरी माई, त का ई बात सही उठी है गउँवा में? हाँ, ई सही है। तू तो गाँव भर के भइलू नाउन, केकरे घरे का होत, केकरे घरे का, तू तो काम तो हौ नहीं। ऐसे कैसे कह दू हम गाँव भर के नाउन हई? तब का, जब सुना तब उठकुन लेके पहुँचली रहेलू। हे देखा, हल्ला होत रहा, हम कहे चली साफ साफ पूछ ले। अच्छा। का पूछे बतावा? हाँ तो कुल छोड़ा, साफ साफ बतावा छोटका, आदमी के संगे रहबू कि देवरे के संगे? साफ साफ सुनबू हमसे तू? हाँ, हाँ, तो साफ सुना साफ। हे दीदी। हाँ, बतावा। हम आदमी के साथे ना रहब, हमार दिल लग गए देवरे से और रहब देवरे के साथे।